लड़का हमार कचुआ है भैया, अब का बताई, फोन लगाई तो फोनवे नाहीं उठावत है। जब कहूँ आ जात न ससुर को मार के भगाई दी घरा से। बैठी तहीं जब तक, जब आ जाए तब बताई वही लागे। अब आज इन्हें हम, हाँ, बहुत कचुआ है, फोनो लगाई देखी तो फोनो नाहीं। का हो पप्पा? कहाँ रहे ससुरो, नहीं का तू छिनरे में ज्यादा अत्तर हुअन जात हो। वही मछिया अच्छी हमार कटवाए देबे हरदम का? अच्छा, कह रहे सदिया हमार कराए दे, हैं? तो काहे ना कब कौनो बात माने? सदिया तोहार कराई दी? हाँ। कई रुपया कमात हो? कई रुपया कमाई था? हाँ। जब रुपया कमाए के चाहिए और कई रुपया कमाई? एको रुपया कमा के दिहो? दिहन ना, हाँ? जब हमरे खर्चो आज 10 साल से कमात हो, हाँ। एको रुपया कमा के दिहो, तब तो सदिया तोहार कइ देबे। कराए हो कि हम कहूँ कूद के मर जाए, का बताओ? कूद के मर जाओ? हाँ। तो जा कूद के मर जाओ। हाँ, तो ठीक। हमें लेके जाबो? तुम्हें ना लेके जाओ, हम मरब ना। हाँ? तुम्हें सदिया कराए हो कि ना? रुपया कमा के देबो तो शादी ब्याह होई, और छिनरई करब छोड़ दियो, रुपया ना और ना मार के भगाई देब घर से हम। तू चाहे जौन करो। छिनरई नहीं छूटी? हाँ, नहीं। ई कौन बात होए? नहीं, नहीं छूटी ना। हाँ? मार के तोहका भगाई देब, और ज्यादा गुंडई करबो ना, हाँ, हम करबे ना, पटक के मारब। कराए देना, मर जाब, ठीक है? दे दे, भाग, जम्मत। हाँ, तो भाग, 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 जम्मत, भाग। देखा ना पड़े घर आज तक। मत छिनरई करिहे, ओकरे बाद अइहे हियाँ गुंडई करिहे। भाग जाओ, दोबारा दिखाई ना पड़ो। ना यार, बप्पा हमरे भगाई दीनी, मतलब फोनवा करी देखी का कहत। हेलो, कहत रहन कि बप्पा हमरे घर से भगाई दीनी मैं, तो का कहती, भाग चला जाए? हाय रे बाप, ई तू का कहती, भरोस गएन, ओकरे बाद तुहू कहती यही नियर। जब तुम्हें यह करे रहा तो पहले ना बतावे के चाही। बप्पा से में झगड़ा हो गया, हम भाग आइन घर। का करी बताओ? हाँ। तो जब तुहे ना जाग रहा तो तुहे पहले ना बतावे के चाही। अब हम जाई तो कहूँ मर जाब आए। हाँ, ठीक है, हम जाइत है। ठीक है, रखो। अब यार का बताई, बप्पा हमरे सही कहत रहे, उहो धोखा दे दिए, घरहू से गए, अब बाहरो से गए, अब का बताई, कुछ कहन नहीं ठिकात। अब जाई तो कहूँ मरी जावे, दिमाग बहुत खराब है। चली देखी यार, ओकरे दोस्तवा के घरा आज गए रहेन, कौन पता ओकर बप्पा बोले है। तो यार कहूँ मरहू कहत रहा, कहूँ चला ना गए हुआ, मर गए हुआ है। जाई देखी यार, हमार दोस्तवा आज बहुत मजबूरी में है, का बताई यार। अब इन सकी तो ओका बहुत समझाया, नाय समझत है, बहुत लड़की लड़की के चक्कर में बाज रहत है। अब जाई तो देखी था और का। लगाई फोन, देखी कहाँ है। हेलो। हाँ दोस्तवा। अरे कहाँ है भैया? आओ यार, हमारा बहुत बड़ा मैटर है। हाँ। कहाँ है? तोही तो हेरत रहेन अभी तक के यार। हाँ ठीक है यार। कहाँ हो? अच्छा, जंगल तो, जंगल जाता? 2 मिनट रुको, हम आई तो यार दोस्तवा, तोही तो हेरत रहेन। ए, वहाँ लागो बैठा है, लागत है। का यार दोस्तवा, का हाल है? ठीक है यार। बस तुम्हें तो यही थे यार, बहुत बार तो बात सुने हैं तोहरे बारे में। अरे अब का बताई यार, बप्पो घर में मार के भगाए दीन, ओकरे बाद मलो धोखा दे दी। बतिया सही है, तार बप्पो भगाए दिए? हाँ यार, बतिया तो सही है। तो का विचार है तोहार? अब हमार विचार ये है, जाए तो मरे। ना मरिया दोस्तवा, हम का करब? हम ओका कुल नाहीं मानी। नहीं यार, यही ना करो। अब मलो धोखा दे, चलो भाग चला जाए कहूँ शहर वहर और का। नहीं, शहर नहीं जाबे यार। तब जाओ मरो, और हम का कह सकी, हम हो जाई तो हमारो बप्पा अम्मा हिया रखे। हाँ, तब जाओ, और का चलो बताई? जाओ मरो कहूँ। अच्छा, जाई तो और का बताई, जा कहूँ मरे। यार दोस्तवा हमार कहूँ सही ना मर जाए, लाओ यही कहूँ लुकाए के तनी में देख ली यार। बहुत जरा जर गया, जाई तो कूद के कहूँ पेड़ ओड़ पर से मर जा, बुरचोदी कहीं घरों से गए, बाहरों से गए, का बताई, दिमाग बहुत खराब है। अरे बाप, हम मर गए। ये जाई देखी मर वर तो नाई गवा यार। अरे हे, लागत है मर गवा। ये जाई हम भागे, ओकरे बप्पा क बुलाई, नाहीं तो हम फंस जाब। बप्पा क लगा लगाई दी फोन, नाहीं हम ही भाग जाब। हाँ चाचा, अरे। हेलो, हाँ बेटवा। अरे तो लड़को कूद के मर गया चाचा। का भाई? अरे बाप रे दादा, हमार लड़कवा रे दादा रे दादा। अरे बाप, हमार लड़कवा गए रे दादा। अरे बाप रे दादा। अरे बाप, हमार लड़कवा कहाँ गए रे दादा? अरे दादा हो। अरे चाचा, का रे बच्चा रे भैया, का रे दादा, दादा हो। अरे बाप रे दादा। अरे हमार लड़कवा रे दादा, कहाँ रे दादा? अरे भैया, ले चलो हमरे लड़का रे दादा। अरे बाप रे दादा हो। अरे दादा हो भैया हो। अरे भैया, दादा फोन लगाए थे जब। अरे दादा हो। अरे बस, हमार लड़कवा मर गए दादा, तनी गड़िया ले आते। अरे दादा हो। जल्दी मंगाओ। अरे जल्दी आओ भैया। अरे दादा हो। अरे भैया उठा दो। अरे भैया, लात रे लात रे बाबा हो। अरे बाप हो। अरे बाबा हो। बैठ भैया, बैठ, जल्दी बात चली। अरे दादा हो, थाने अरे दादा हो, अरे हमारे, अरे हमारे दादा हो। जाओ, लड़का बैठा ले जा। ए भैया, बैठ जा तू। अरे दादा। अरे भाई, अरे, अरे, दादा, अरे, दादा, अरे, ये कौन लड़का बा? अरे हमारे लड़कवा दादा, अरे दादा, भैया कौनो मेर उतार लियो। का हो? अरे देखो का बहन ने? अरे हमारे लड़कवा, अरे दादा। का बा? अरे भैया, ये तो लड़का कूद पड़ा, पता नहीं कैसे दादा। ये कैसे? अरे बहुत समझाए, अरे भैया का नहीं मानता। ए, पकड़ो, देखो दाई। दादा हो। अरे बाप हो। अरे दादा हो। ये कैसे मरा? काम बहुत समझायन कि ना एका कुल कर भैया, नाहीं माना, भाग गए, दू झापड़ मारन ना। हाँ। हाँ भैया। कुछ उल्टा सीधा बोल दियो रखा। अरे भैया, खाली है तना कहन कि छिनरे उनरे छोड़ दे, नाहीं माना, भाग गवा, कूद पड़ा। हाँ। अरे भैया, सरपंच जी, अब कुछ करो एका। ये मंगवाओ, मंगवाओ। ए, कफन ले आओ। ए, रुको, 5 मिनट, हम लेके हाँ, ठीक है, लेके आओ जल्दी। लागत है, आइए लेके। लेके आयो? हाँ भैया, लेके आए। लाओ। जल्दी लाओ। ये भैया। एका ओढ़ाओ ना, और लेके जाओ एका ही। का होता, मट्टी उट्टी दे दियो। सुनो, हाँ, हाँ, ले जाके मट्टी उट्टी दे दियो, और ओकरे बाद में का बोलता, हम थाना बात कर ली था। ए, तुम सुनो तो। हाँ। एक बार जी इन्हें ले जाके बढ़िया से मट्टी उट्टी दवाई दियो, ठीक है? हम थाना बात कर ली था। हाँ, थाना बात कर ली। कौनो बात होई ना है। ठीक है? सरपंच जी, कौनो ऐसन मैटर ना हो कि बात जाए पड़े। कौनो ऐसन कौनो तेरे ऊपर मैटर नहीं है, ठीक है? हम बात कर ली था थाना पर, ठीक है? कौनो चीज के तुम्हें तनिको भर दिक्कत नहीं हुई। ठीक है, ले जाके का ये लागे, हाँ, मट्टी उट्टी दे दियो। बुला ले सबका जगह, अभी पर ही राज बुला ले। तो फेंका दिन मेरे गाँव में, गाँव वाले को बुला लियो। बुला दे तो ठीक ठाक। फोन लगा दियो, फोन लगा दियो। तू जाए, तू जन काम फोन लगाई था। हाँ, लगाओ। हाँ, ओके। हेलो, अरे यार, एक ठो वही करा, मैटर वही करा। आओ, का बता, कल जाके मट्टी दवा दियो तो। हाँ, गौवा माची दू जने चला आओ। ठीक है, आओ। आए तो गए। अरे यार, ये का बोलते हैं, गए रहा कहूँ, छिनतई के चक्कर में मर गया है, ठीक है? हाँ। एका ले जाके का होता, मट्टी उट्टी दबाई दियो सही से, ठीक है? और हम थाना बात किया लेते हैं। ठीक है। ठीक है? तो भैया, हाँ, लेके जाएगा, पकड़ तो भाई। नाहीं भी रखा रह दियो, जाए, मतलब, अपन तैयारी वैयारी कर लियो। हाँ, जाओ, तैयारी वैयारी कराओ जब तक। ठीक है, ठीक है? हाँ, अगर वहाँ फोन लगायो, ना चला आयो दोनों जने, फिर इन्हें लिया जाओ। चलो भैया, चलो। जाओ, तैयारी कर लियो। जाओ। जाओ, तू जाओ। हे, तू एक काम करो, तू यहीं बैठ के रखो। ठीक। उन्हें जाओ, तैयारी करा अपन। हमरे देख के होगा, कमाओ तो। यहीं रहो तू। यहीं रखावा के वहाँ।